का भा बिट्टी? अरे मोरे बाबू, हम का बताई तोहका, भले नाहीं बाटी अब। त शुरू करी देवर जी, पढ़ा दी तोहका तिरिये चरित्र के पाठ। हाँ भौजी, हाँ, जल्दी पढ़ावा। हाँ, त ला पढ़ा देवर जी। हाँ, पढ़ावा। अरे कहाँ गया हो, जल्दी आवा, ये हमारे मिले इज्जतिया लूट लेत है। अरे कहाँ गया, मर गया, सुनात नाहीं बा का तोहका? सारा काम होइ चुका बाटे। अब एक काम करी, देखी केतना टाइम होत बाटे, चला जाई कामे। सरवा दिखाता ही नाहीं है। और ई देखा, ई तो बहुत ज्यादा टाइम होत बाटे। एक काम करी, जाई जल्दी से खाना पीना खाई के चला जाई कामे। हे, खाना निकाल दा, हम जल्दी से खाई के जाई कामे, बहुत देर होत बाटे। दतुइन करे हा? दतुइन? दतुइन तो करे के भूल गए। जाए दा, आज दतुइन न करबे, खाना निकाला जल्दी से खाई के जाई कामे। एक काम करा, जा तू दतुइन कइ के आवा, सब्जी चुरत है, तब तक हम दुई रोटी सेक के दइ देब, खाई लिहा। का? रोटी सेक देई? एकरे मतलब अबे तक तई खाना ही नाहीं बनाए? का करत रहे, सोवत रहे का? हे देखा, हमसे चहुआ के बात जिन करा, ठीक है? तू हमका सोवावत रहा का? बड़का आई है, सुबेरे सुबेरे दुनिया भर के काम रहा त के करत है? का रे, सुबेरवा उठते मान त सारा कमवा हम कइ लेइत है, तई का करत है? बस यही माजत सैतत बनवत खियावत है बस। अरे तो बनवई खियावई माजे सैते का आसान काम समझत हा का? हमरी के नाय पढ़िन लिखी मेहरारू कइ सकत हिन, तोहरी के नाय अनपढ़ नाय। काव? मजौ सैतौ में पढ़ाई लिखाई लागत रे? और का? ई तो हम पहली बार सुनत ही। तू वह चूतिया भट्ट गवार। अरे सरवा, ई तो गजब बेइज्जती के है। एकरे मतलब आज हम उपवासे कामे जाई? और का, उपवासे जा कामे, तोहका हम इतना सुबेरे सुबेरे बनाई चपवाई ना पाउब, ठीक है? काव? त केथा खातिर यहीं आई बाटू, टांग फैला के सोवई? हाँ, टांग फैला के सोउब। का कइ लेबा बतावा? अरे, का कइ लेबा? अरे कुछ न कइ पाउब महारानी, कुछ न कइ पाउब। हम जाते ही कामे और तू जा सोवई। हाँ, केकर फोन आवत बा? अरे, ई तो मालिक के फोन है। हेलो, हाँ मालिक, नमस्ते। का आज काम बंद रहे? चला ठीक है। दत्त तोरी मेहरारू की, त एकदम निछतरी नहीं है का रे? तोरी नौटंकी देखे खातिर आज हमार काम बंद होई गे बाटे। ई आज तोर खेला देखत देखत ना हम एकदम पगलाए जाब। केस पगलाए जाबा? केस पगलाए जाबा? अरे हमरे भवानी, तू जा अंदर खाना बनवा, हम तोसी लड़ी न पाउब, हम हार जाब तोसी। जा। बतावा, खेत भरे के रहे, लाइट चली गई। आ एक बेटवा सार है, घरे में टांग पसार कोल रहा है। दुनिया भर निपोरा हमरे अच्छो निक नाई लागत। छोड़ा जाए, का करबा। आज बिटिया के फोन लगाए के हाल चाल ले, ढेर दिन ले होई हाल चाल। हाँ, तोरे बाबू के फोन आवत बा। हमरे बाबू फोन आए, हमका तो हम बतलाब, तू बतलाबा। हाँ बाबू। हाँ बिटिया, भले हो? का बताई बाबू, हम भले नाई अही। अरे का भा बिट्टी? अरे मोरे बाबू, हम का बताई तोहका, भले नाई बाटी हम। तो बतौबे ना, फोन रख। हाँ, हाँ, बतावत ही, बतावत ही। रोवा जिन तू ना, बतावत ही तोहका हम। ए, जौन हमरे ए रहन ना। के? अरे तोहरे दमदऊ और के। हाँ, तो का भा? ए, हमका बहुत मारत पीटत हन, गरियउबो करत हन। का रे हरामजादी, कब हम तोहका मारित गरियाइत रे? हाँ? शांत रहा, शांत रहा, पहले बतियाई दे। हाँ, हाँ, ठीक बा। और बार बार हमरे नाक जिन पोछ, बताई देत ही। ठीक बाटे। हटक। हाँ बाबू, ए बहुत मारत पीटत हन, गरियावत हन हमका। हाँ, अब इनके घरे हम एको मिनट न रहबे, तू आवा, हमका हियाँ से लियाइ चला जल्दी से बस। अच्छा ठीक है बेटी, तो फोन अब रख, हम अब्बे आवत हई। हाँ, हाँ, जल्दी से आवा बाबू। रख फोन। का रे, कब हम तोहका मारित गरियाइत रे? शांत रहा, शांत रहा, शांत मार के बैठे रहा, ठीक है? हमका चबेलुआ के माई डकैता खातिर बोलाए रही, जात ही सुन के आवत ही, घरे रहा, ठीक है? बाप रे बाप, ई तो जवन तिरिये चरित्र मेहरारू है, का बताई। दत्त तोरी मेहरारू की। हे बेटा, हो ना। का हुआ बाबू? बाहरे आओ। आवत ही। आओ जल्दी। का चौकर कहा? यहाँ आओ। हाँ, बोला, का है? निकाल साइकिल, चले का है बिटिया खियाँ भाई। का करे चले का है? अरे, जो तोर जीजो ना आया है, हाँ। बिटिया बहुत मारत है। उ सार? हाँ। ठीक, चला तो बताई। चल निकल। साले को का हम। चलाउबा, हम चलाउब? हम बैठब पहले। चला, छटिया नहा बुढ़ाई दे। पकड़े रहा है। हाँ, पकड़े बेटवा। दबाए ने। आ बाबू। हाँ, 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 बाबू। अरे, अरे, माई हो। काहे निपोरी के हथवा में डाले रहा था? सारे, जब तोहे ना चलाऊ सहूर है साइकिल, तब का चलावे लगा था? का मारता है? मारा हमार बुढ़ाई दाई कमर टेढ़ होई। टूट गया एक को दिने से। हगबा खाबा। अब तू चला बता, ई तोहार डिग्गी हमरे बस के ना है। अब तू चलावा, हमके लिया चला। ससुर नहीं के बे, तू लड़किया है, पहले सीखा साइकिल कैसे चलाए जात है। हाँ, चला लिया के। आओ बैठ, देख कैसे चलत है। सही से चलाए बाबू। बैठे? हाँ, बैठे। चली? दबाया जिन बस मार पेट। जानता बाबू? हाँ बेटवा। चल तहना को भेद ताना मार दीजिए पूरी। ठीक है, पहले खड़ा हो, साइकिल खड़ी कर दी। कौनो देखातो ना है, रहिया बुलावत है। बिटिवा, अरे ए बिटिवा। बाबू, आइ गए तो? हाँ, आइ गए। आओ, चलो बैठा, पानी उनी पिए। पानी उनी छोड़ा। हाँ। पहले दामाद जी के बुलावा। दामाद जी के? हाँ, बुलाओ जल्दी। अच्छा, बुलावत है। वाह, आवत है। का भा ससुर जी, बुलाया का? हाँ, बुलाए हैं। आ, ई बताओ, तुम्हारे बिटिया कहाँ रोज मारत गरियावत है? मारत गरियावत है? हाँ। अरे बाबू, हमका मारतन गरियावते नाय। यही घरे हमार इतना इज्जत सम्मान होत है, और तो और इतना निक मनसेधू, हमका सात जनम दिए बाती ले घेरब तबो न मिले। तब का हमसे फोनो में कहे कि मारत गरियावत है? अरे बाबू, अब तोहका कैसे बताई, ओस पे बोलाए तू अउते ना, यही बदे तोहका बहाना मार के बोलाए है, तोहे देखे के मन कहत रहन ना। दत्त तोरी बिटिया की है, तो एकदम चलते ही होई गए का रे? तोहरे चलते हम बावन बिया खेत भटे छोड़ चला है, आ सोचे मार बिटियो मार खात होए, आ तू हियाँ बहाना बनी बैठी हो। अच्छा ठीक है, हम जाते घरे। अरे बाबू रुक जा, पानी उनी पी ला, अब इतनी दूर आई है तब जाए ना। नहीं, पानी उनी ना पियब, खेत से तरह छोड़ के आई जाती भरे। बेटा चल घरे। बाबू पानी पी ले। चल सार घरे, साइकिल ले लाओ। कहो, हमसे गुस्सा ना है का? अरे तुहू पता नहीं का छोटी छोटी बात पे गुस्साइ जात है। अब हमरी के ना हंसत बोलत रहवा करा ना। हाँ, चला फिर अंदर। ए भौजी, ला मुँह मीठ करा। केथा खातिर मुँह मीठा देवर जी? अरे पास होइ गए हम। का पास होइ गए? एमए बीए पास होइ गए, लेहे देहे सब साफ होइ गए, ला। लेहे देहे साफ मतलब? मतलब जौन का पढ़ाई हम करत रहे ना, हाँ। सब कंप्लीट होइ गए। अच्छा? हाँ। सही सही कंप्लीट होइ गए? हाँ। लेकिन हमका त लागत है एक पढ़ाई तू कंप्लीट नाहीं कइ पाए है। वो कौन पढ़ाई? तिरिया चरित्र पाठ सुने हैं? नहीं, नहीं, हम कभो नहीं सुने ही। हाँ, तो तोहार पढ़ाई कंप्लीट नाहीं है। पढ़बे? हाँ, हम पढ़बे जरूर। अच्छा? जब हमार पढ़ाई कंप्लीटे नहीं है, तो हम उ पढ़ाई जरूर पढ़बे। हाँ, तो कहाँ जाबा उ पढ़ाई पढ़े? कहाँ जाब? जानत है कैसे पढ़ी जात है? नहीं, नहीं, के पढ़ाए? रुका, रुका, हम बतावत हई ना, हम पढ़ाउब तोहका। तू पढ़ाबू? हाँ। एक काम करा भौजी। हाँ। अब तू पहले हमका पढ़ावा, बाद में मुँह मीठ कराउब। त शुरू करी देवर जी, पढ़ा दी तोहका तिरिया चरित्र के पाठ। हाँ भौजी, हाँ, जल्दी पढ़ावा। हाँ, त ला पढ़ा देवर जी। हाँ, पढ़ावा। अरे कहाँ गया हो, जल्दी आवा, ये हमारे के मिले इज्जत ये लूट लेता है। अरे कहाँ गया, मर गया, सुनात ना है का तोहका? अरे गाँव वाले बचावा जल्दी हमका। अरे सारे, तै हमरे मेहरारू की इज्जत लूटबे? तै हमरे मेहरारू की इज्जत लूटबे? सारे लड़के। अरे रुका, रुका, रुका। का भा? काहे इनका मारत है? अरे का भा? बचाएन, हमार इज्जत बचाएन है। अच्छा? हाँ। तो के रहा लूटत रहा तोर इज्जत ये? जे लूटत रहन तो भाग गवा। कौनी ओर गा? ये हरे गवा हा। रह जा, ससुर के बताइत है। हाँ। का भा देवर जी? कहो भौजी, तू ही बतावा। हाँ? हम तोहार कहाँ इज्जतिया लूटे, जवन तू झूठने मानी हल्ला मचावत हू? ले, तू एकदम बुड़बक हा का? हाँ। तोरे अबे तक ना समझ में आई? हाँ। इहे त रही तिरिये चरित्र के पाठ। ई है? हाँ। अरे बाप रे बाप। पढ़ ले, हाँ? हम अच्छी तरह से पढ़ ले हैं। समझ गया? हाँ, हम ई पढ़ाई अब ना कभो ना भुलाबे, चाहे बुढ़ाई मर जाबे, चाहे जियत रहबे। ठीक है। हाँ। का लखत हा देवर जी? कुछ नाहीं भौजी, चक्कर आवत है। बहुत मार देहन का? हाँ, बहुत तेज तेज मारेन और मुड़वे में लख लख मारे हैं। अच्छा? बहुत पिरियाता है। अच्छा, सब बात छोड़ा। हाँ। अब तू सब पढ़ाई में पास होइन गया, मिठाई खियाइन दा। हाँ भौजी, हाँ। हाँ। हम तो भुलाइन गए। अब एक काम करा, हाँ। तू मुँह मीठा करा। हाँ। तू खाई ले। एक बात कहा भौजी। तू ई पढ़ाइया कहाँ पढ़े हुआ? ई पढ़ाइया? ई पढ़ाइया मेहररुअन के पढ़े जरूरत ही नाहीं होता है। मनसेधुअन के समझे के बात है बस। तहार तो बियाह भा नाहीं बाबे। ना। जब शादी बियाह तहार होइ जाए ना, तहार मेहरारू आइ जाए ना, तब तोका खुदे एहसास होइ जाए कि तिरिये चरित्र पाठ का होत है। सही कहा तू भौजी। अबे तू समझ ले यहाँ। लेकिन वैसे बहरहाल हम तोसे समझ चुका ही का चीज हो है ना। हाँ। चला ठीक है देवर जी, पानी उनी पी ला, मिठाई खाए है। नहीं भौजी, पानी उनी ना पीबे ना। अच्छा। ये मिठाई भाई बहुत जने खियावे के है, जाई अब ना। ठीक है। हाँ। यार भैया, उ भाग गए सरवा, पता न कहाँ, देखावे नहीं के हमका। तू देखे ओका कैसे रहा है? देखे हाँ। कैसे रहा है? चेहरवा नाहीं पहचान। अच्छा। पिछुआ से देखे है। हाँ। बस इतना देखे, तोरे मेरे ऊपर हथवा लगावत रहा हो। अच्छा, अच्छा। इतना देखान। यार भैया, हमका माफ कइ दे यार, तू हमरे मेहरारू की इज्जत बचाया। हम इनकर मनसेधू होई के इनकर इज्जत नाहीं बचाए पाए, माफ कइ दे हमका। उ तोहार कमी है यार। हाँ। ना। अब यार माफ कइ दे, नाहीं त बदला लेवासा हो त का झापड़ मार दे। नहीं यार भैया, जाए दे यार, गलती माफ कइ दे यार, गलती इंसान ही से होत है। धन्यवाद यार भाई, हमका माफ कइ दिहा, बहुत अच्छी बात है। हम तो जानी तू माफ ही न करबे यार, इतना तेज तेज मार रहे। और यहू हरामजादी सनकतई मनकतई नाहीं रही है, जब तोहका मारे लागे तब बतावत है भाई। एक काम करा भाई। हाँ? अबला तू मिठाई खाई ले। कैसी मिठाई उठाई लेके आई है? यार पास भाई। हाँ? पूरा पढ़ाई हमार कंप्लीट होइ गई। अच्छा? हाँ। हाँ। चापे रहा। यार बहुत बढ़िया मिठाई लेके आई है। शाबाश, जौन पास कइले हा तू। मार ला और मार ला भैया। अरे मारत नाहीं है, शाबाशी देत ही। अब एक काम करा, हम चलते ही ना। चला ठीक है, जा। जा तो यार खेदा जी। हाँ, हाँ, जा, जा, आराम से भैया जा। पहले से इतना पेले यहाँ। का टूला खटाऊ, मिठाई खाबू? नहीं, नहीं, तू खा। हमार देवर हमका तोसे पहिले खियाइस मिठाई। अच्छा? हाँ। चला घरे में। चला।